और कूद ले। का करी यार, अब जान के थोड़ी कूदत रहे ही। अरे, तब तो हुआँ चढ़ा जात हा तुलैया दड़दड़ाई के। ओसे पहले ट्राई करे रहे तो नाहीं टूटत रहन तो का करी? अच्छा, हमको सिखा रिया है? अरे तो यार, तुहूँ दिमाग लगावे के चाही कि अब यार उतना ऊपर जाए कौन जरूरी रहन। वो एक हाथ पकड़े हैं, एक छोड़ा था। अरे तो यार। रहे दे यार, अब जब मना कइ दे यहाँ डॉक्टर, कौन जरूरी है? डॉक्टर मना कइ दे हैं? घरे चेक कराए के आए हैं। अच्छा। वो मतलब अब यही के बराबर रहे क्या है हमका, मतलब कि कुलाएं, हाँ। खाले ऊँचे नाहीं चले क्या है, और तख्ता पहुड़े क्या है भाई। नहीं, झूठ बोल रहा है। ले, खटिया पे जौन सोवत रहा ना, घुनचही खटिया में ना, अब सोया करे रे। तख्तवत बाटे यार, का सोबे न करब? लंबा हो सोइए, उताने। सारी व्यवस्था इनके तख्ते पे रहे। इनके खटिया आज से हमारे होइए घुनचही वाली। ये कोई तरीका है भीख मांगने का? तो ये सोचत रहत है। बाजत बहुत चुर्र चुर्र। तो का भैया, घुनचही खटिया में सोवे में मजा दूसरे कुछ होत है। अब भाई मामा से बताए दी, कह दी पूरा एकदम लेवल कराए दे दुआर उआर, यही पोटिका के। यही नहीं, अभी और सुनिए। का हो, तोहरे बरे चले घर दुआर लेवल करावे यार, तू कैसे? और का यार, करइहे, काहे ना करइहे? एक काम करा, तू ही छत पे जाए के रहवा करा, रात बिरात सब दिन बरे फुर्सत। फुर्सत और का? 2-4-6 महीना भी ना। तू सब का चाहत हा? गिरा। छत पे कैसे करे उतरबे हो? अरे, टेंशन नहीं लेने का, अपुन है ना। तो का करे, छत पे जाबे करब? नहीं, कहा तहाँ छत पे रहा हूँ। एकरे लेवल वो बना तो पिछुआ, ओमन जाब। ए, हियाँ आवा हो। अभी मजा आएगा ना भिड़ू। आवे टाइम का बता दीन जाए, 20 ठे ट्राला और उ का कहते हैं, तीन चार ठे जेसीबी लगवाए के चल। का बा? एक ठे काम आ गया है तोहरे बरे। का? बिहान जौन आटे जेसीबी दुई ठे मंगवाई देहा, चार ठे जौन आटे ट्रैक्टर। का होए? आया नहीं पूछा। का है खो? ऊँचे खाले मना करे यहाँ डॉक्टर ना हमका चले के अब। यही नहीं, अभी और सुनिए। ऊँचे खाले? हाँ, तोरे के निछान सीढ़ी बनवाए दे, कतहूँ लेवल कराए नहीं है। अरे घरे में रहे का, वहीं दुआर बराबर करवाओ तोहरे के ताई हम। करवावे के पड़बे करे, नहीं तो रोड निकलवावा फिर। नहीं तो ये पहुड़े पहुड़े ढनगा ढनगा जहाँ जाए खोज जाए आप। हाँ, और का? लेवल में। ये फंस गया सीएम। अरे यार, इस तरह लेवल चाहिए ना कहत ही हम। तो? अरे यार, जब लुटबे तो ई जरूरत पड़बे करे एपन यार पिछोड़ो पे। एक्सरो में का निकला जोन करे करावे? फाट गया है। चुप! बिल्कुल चुप! हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की? का? मान से। अच्छा। कहे कुछ और फाट गया है यार। हम कहे लड़के उड़के ना निकल गए होए। गजब बेइज्जती है। भाई, तू सब यार ऐसी ऐसी बात बोलत है यार। अरे, उंगली अच्छा उपाय है तो यार। एक चीज और, ये जोन एक्सरवा करा के आया ना, मैं उनके चैनिया आ गया। यही नहीं, अभी और सुनिए। हाँ। हाँ यार। चैन, पैंटवा के ऊपर से एक्सरे करे हैं, चैनिया इनके सब आ गया है। चैनियों के एक्सरे करके देखत रहा, कुछ भत ना चैनियों में। को तो वो एकदम लेवल जमीन में कहाँ चले के? हाँ, अब तख्ता पहुड़े के कहे यहाँ। तख्ता पे? हाँ। और केस तो गोड़वा मोड़े है। का करी, ऊपर लोड ना धरी क्या है अभी? अच्छा, ठीक। तो का करे, यहाँ निकल के बैठे है? या नहीं, सब कहे नहीं। ये फंस गया सीएम। अरे यार, हम का कहे, तू तो ऐसे फंसा हुआ है। मतलब, ये कहीं कुआं कूद जाबे तो कूद जाबे? कूदब ना, लेकिन ठेल तो सकबे करी। तबे जाए की। कुआं कहाँ बा जौन कूदी है अब साले? कुल तो नलका गड़ गया है ना। इहो सही कहत है। अरे पागल है यार। वो नदी किनारे ढेर कुआं है। कहाँ नदी किनारे कुआं रहत बे? अरे यार, गाँव में। बे। अब भाई का करी यार, दवाइयो ढेर दे दे यहाँ। हाँ, तो चबाया आराम से, का दिक्कत यह है? जैसे दाना भूजा चबावा जात होइछे तरह। बतासा नियर हिंचे। तहूँ तो यार, जौन सीन लेता हुआँ पेड़ पे जाए के हुआँ पेड़ काटे वाला। अच्छा, हमको सिखा रिया। अरे काटे ना गए रहे, मतलब कि लकड़ी बीने गए रहे, लकड़ी काटत रहे। तू काटत रहा यार, हमका लागत कौनो हमार हन समस्या। कौन समस्या? वो तो सुखान रहा खुदे। सुखान ना रहन, हरियर रहन यार। थोड़ी के एकदम। ओहो नीमी के पेड़े पुलई चढ़त हूँ। ज्यादा ना बकबका, चला अब। आज यार मैच खेल के गोड़वा तो बहुत पिरात है। तो का बा यार? ये मारे बहुत आज। हाँ। और का? जीते खा रहे हैं। जीते हैं यार, फतेहपुर वाले से रहा। अच्छा। मेन तो सूरज गोड़वा यार पिरात है। ना है। अब वही मीजा जाए। तोहरे सही है यार मामा। का चीज? यार गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड से आप मिल आवा था टाइम पे भाई। अरे यार, कल तुहूँ लिया गए रहे, जौन इशारा में बताया है वो। अरे यार, ओके बातिन जिन करते। काहे? का भा? गए रहे लिया के यार समोसा की दुकानी पे। हाँ। बढ़िया से खवाए पियाए। अरे यार। बढ़िया बढ़िया से खवाए पियाए। हाँ। ओ पानी मंगाए है यार बिसलरी वाला। अच्छा। हम कहे बढ़िया से यार, अब जाई पैसों वैसे दे दी। हाँ। फिर आई तो एकदम बतलाई। हाँ। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। जैसे आए भाई देखे, गुम, एक दुइ तीन हुई गई भाई, पहलवान वाला बस पकड़ के फुर्र। अच्छा, वो बस लोकेशन निकरा, वहीं चला चली ने। कल के अट्टा यार। बेटा, तुमसे ना हो पाएगा। अब का जान जाए? तुम कई दिन बात होई गया। हाँ, कल के बात होई गई, तब अब हम आज जाई लोकेशन निकरवाई, तो हम जाई हेरी। मिल सकत तब वो अबे हो। कैसे? ओकर नाम, गाँव, पता कैसे पता लगी जानता है? कंडक्टर टिकट काटे होई तो। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा। चला हुआँ, कहो। और अबे तो सीसीटीवी। यार, कंडक्टर के लगे जाबे अब तू। का? ए यार, गए तो गए, दूसर यार आए तू है। अरे हाँ, यार। तो कहना है ना, बात पैसा का है, जितना खाए हैं उतना पैसा लेके आए उनसे। अब मिल सकत जानता और कैसे ने, सीसीटीवी कैमरा लाग रहा था आजकल बसे में। कहो ए, कहाँ खिस्सू के बंस बैठाए हियाँ? वो चना उचारे रहन लाए अरे यार, ठीक से नाम ले करा करा यार। का ठीक नाम ले? और ए हो, ए आज गए हमका लिया के दवाई लावे। हाँ। इनके नर्सियन लखत रही ही। काहे बिना? अरे यार, सुनबे पहले पूरी बतिया। वो लखत रहे हैं, जौन पेटवा कम होता है धीरे धीरे। यही। कम का होता है, इनके खुली रही चैन। गजब बेइज्जती है। ए यार, हम कहे जौन फेमस आवे बरे लखत रहे। नहीं यार, चैन खुली रही इनके, तब लखत रही सब। चश्मा बनवाया, 1500 के चैन खुली रही है। हाँ, सोचन कि हमका बढ़िया से एकदम खड़ा, एकदम मस्त लागत, तो ये भी न लखत है। ध्यान से उतर गए हो यार। इमरजेंसी के। होएगी, होएगी बेइज्जती। मजा पाया, हंसे? हाँ। खुश भया? इधर हंस दादा। अरे यार। चला भाई, अब कुछ न होए तो। इनका कहत रहा है, जौन कहो, जो राम खिलौन खान मोछिया रखे हैं, और के हैं? हम कहे, बात सहारा थे। अरे चला, क्यों को पदवी मिली यार, आदमी राम खिलावन मर गए, अबे जाला दूसरा का काफी बचा है। राम अमर ना गए, अमर हो गए। हो गए। चला भाई, फिर अब का करबे, हियें बैठे बैठे। कैसे तू जाबे हो? हमका छिदाए के ले चला यार, यार दुइ जने बाटेन। छिदाए ना, कौनो नस हेमो हेमो हो जाई ना। और ऐंठ गया ना। और का? हाँ, चला। 12 भरे के देरी है बस। कहो, चला, उठत जा, का करबे? मान ला हम बैठे रहोगे।